चूल्हा पे खाब ना बनाइब, पिया सिलेंडर लाई देना। चट बरबे पट बुझइबे, पिया सिलेंडर लाई देना। विजयी पास स्कूलवा हम नाही जइबै ना। बसवा के खटियावा पे ना सोइबे राजा, पिया फोल्डिंगिया लाई देना। चट बिछाइबे पट उठइबे, पिया फोल्डिंगिया लाई देना। अब का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, हाँ, राम जाने भगवान जाने, इतना तेज गुस्सा लागत है सरकार के ऊपर कि का बताई, गऊ जाने। हाँ, राम राम कहत है, बिना फालतू में, हाँ, बिना फालतू में सिलेंडर यहाँ इतना महंगा, रे राम रे, सिलेंडर में आग लाग बा दादा, आग लाग बाटे सिलेंडर में। अरे बाप रे बाप, भैया, बाबू, बहिनी लोग, यकीन नाई करबो, हाँ, यकीन नाई करबो, इतना भीड़ लागे दादा, इतना भीड़ लागे कि का बताई, जैसे रैली जाता कहूँ, इतना लंबी चौड़ी लाइन लागे दादा, यकीन नाई करबो। हाँ, और राम जाने भगवान जाने, जानत है भैया, बाबू, बहिनी लोग, सिलेंडरवा कितना हजार का है दादा। अरे राम रे राम, 3-3 हजार का एक सिलेंडर दादा। राम जाने, हमें लोग के लूटत है सरकार और कुछ नाई करत है ना। राम जाने भगवान जाने, यह गुस्सा लागत है। युद्ध कहाँ कौने देश में होत बाटा और तकलीफ कौने देश में होत बाटा। हाँ, भैया, बाबू, बहिनी लोग, यही नाते, हाँ, यही नाते देखो, हाँ, राम जाने कहत है, इहो कंडी पात के पूरा रख धरे है, इस लइके पूरा ओहर बिटौर उटौर एकदम तैयार करे है, पूरा बिटौर के बिटौर रख दिया है, हाँ, कौनो की हमें कौनो तकलीफ ना होए, हाँ, खाना पीना बनावे में, हाँ, यही नाते पूरा बान्हन के यही नाते देखो कंडी कंडी कहाँ नाई कहाँ से गोबर बटोर के कंडी एक एक ठो पात हथिन, हाँ, जहाँ गोबर मिल जात उहे उठा के लेके आ जातिन, हाँ। अरे ऐसे रहिया में बोले भैंसी हगे रहतिन, उहे उठा के तसला में लेके आ पात दियतिन। अरे उहे के दू तीन कंडी होइ जाई भैया, बाबू, बहिनी लोग, इतना महंगाई में सिलेंडर के हाहाई में देखो क्या, जहाँ कंडी मिल जाए पाते के उहे एक दुई कंडी बड़ा बात रहत है, हाँ। एक दुई कंडी सुलगाए के भौरी ओरी लगाए के चोखा ओखा खाई लिया जाए, कैसो खाना जिए के बाटे, जिए खत्ती करे ही जात बाटे, हाँ। यही नाते, हाँ, यही नाते। अरे घरो इतना कुल कंडी पात के रखे है, हाँ, भिटौर तैयार करे है। और यूं यहाँ से माते दू तीन भिटौर गाजे ही एकदम, हाँ, मजा के, हाँ, कि कौनो तकलीफ हमें हुए ना। अये ललका जीजी, राम जाने कहते वो मोटकी भैंसिया बाटे दादा, देखा तो कितना कंडी पात के यहाँ से बाहर रखे बाटे, देखा तो। चला या कंडिया चुरा के लेके चला जाई। हाँ, अपने जनबे करा तू कंडी वंडी नाई रह गया बाटे, एकदम आग लग गया बाटे। हाँ, कंडी वंडी में ऊपर से गैसो में आग लग गया बाटे। हाँ, सही कहत है रे दखनैया बहिनी, बिल्कुल सही कहत है। हाँ, राम जाने कहत है, हम लोग के ढंग दुआर तो बा नाई कंडी वंडी पाते का। हाँ, ये बड़की जीजी जौन लंबा लंबा पातर के एकदम बड़ा बड़ा कंडी पाथती दादा, कि देखे वाले कहिए कि दादा ई के पाथे बाटा। हाँ, अरे एकर 1 रुपया के दाम नाई रहे चाहे, कम से कम 10 रुपया एक कंडी के दाम होए चाहे, जैसे बड़की जीजी पाथती। चलो वह कंडिया चुराई लेवा जाई अपने लोग। हाँ, राम जाने जनबे करत हऊ, सिलेंडर उलेंडर तो आशा छूट गया हमार, इतना महंग बाटे दादा। काहे ना बड़की जीजी की हम ऐसा कंडिया चुराई लेवा जाई। चला चुप्पे चुप्पे ही लुकाए उकाए के देखा जाई, बड़की जीजी जैसा जाइया जौआ भर के चल चला जाई दादा, नहीं जान पइया ना। राम जाने मांगी मैं के बाहर नोच धरिया। हाँ, और राम जाने गऊ जाने कहत है, पानी पी पी, हाँ, पानी पी पी गरियतिन, इतना हरामी है बड़की जीजी, राम जाने कहत है। हाँ, अरे ललका जीजी, चलो ही लुकाए जावा जाई और जाए के इनके इंतजार करा जाई। हाँ, राम जाने भगवान जाने, ये तो मना कहत बाटे, यहीं रही जाई। हाँ, हमें के छोड़ के जाए नाई मन कहत है अपन कंडिया। हाँ, राम जाने इतना लालच लागत है देखे में, हमरे कंडी हो, हमें के लालच लागत है देखे में। लेकिन काव करी, खाना पीना बनाए के अभी ने, जिनको पापा पा कहूँ जाए के बाटे, हाँ, उन्हों लोग का खाना पीना दई दी बनाए बनाए के टाइम से, लड़का उनकन के स्कूले जाए के बाटे, हाँ, उन्होंने के दई दी खाना पीना बनाए बनाए के, लंच वंच पैक कई के। हाँ, आखिर काव करे के बाटे। फिर आई एक झलक दिया ख्याल अपन कंडिया। हाँ, अब इन गोबरा देखो भैंसिया हगे हुई तो हुए पात दिया और जो हुई जो निकली। गई, गई ललका जीजी, गई बड़की जीजी। आओ चला, चला चुराई लेवा जाई कंडिया दूनो जना मिलके, चला। हाँ, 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 चल, चल, देर लगनैया, चल, चल, चुराई लेवा जाई दादा मन के आवे से पहिला। चला, हाँ, तो हम जाने यक्का कंडी डंडी छोड़े नाई मन कहत है, इतना सुंदर सुंदर पाते हैं ये, लेकिन का करी, शक तो नाई होए चाहिए ना, नाई तो राम जाने शक होइ जाए तो हमें लोग कंडिया नाई ले जा सकती ना, हमेशा रखाए थी, रखाइए 24 घंटा भाई है। हाँ? अरे का भा हुआ दखिनहा तुहे दादा, जौनी मेर हंसत हऊ? आ कौनो धाई वाई तो ना ली दादा तुहे? अरे नहीं, अरे नहीं ललका जिज्जी, ऐसा कौनो बात नहीं है। अच्छा, अच्छा दादा, तब कौनो बात नहीं है तो ठीक बा दादा, हम जानी तो कौनो धाई लीस तुहे दादा। बाप रे बाप, हम डराए गए रहे ना। हराए गईली सैया, हराए गईली, हराए गईली पिया, हराए गईली, इही कंडियन के बिचवा में हराए गईली। अरे हराए गईली सैया, हराए गईली, इही कंडियन के बिचवा में हराए गईली। हराए गईली पिया, हराए गईली, हराए गईली सैया, हराए गईली, इही कंडियन के बिचवा में हराए गईली। हाय, इही कंडियन के बिचवा में हराए गईली। आवा, भतरा काटा लोग, आओ, हमरा खरीदिना लेके आओ कंडिया। आ, फ्री फंड के मिला रहा तो चुरावत है चटनियों लागी। आ? अब बड़की जीजी तू काहे? हमें ना आवे के रहा? तहले चुरा उरा के लेके चल जाते फिर होती नहीं, हाँ? हाँ, अब नाई बड़की जीजी नाई, काहे नाई आवे के रहा? भतार काटो लोग मने हो देखा दादा, हो देखा गऊ जाने कहत है। भैया बाबू बहनी लोग देखत हो, हाँ? अरे गोभी चुरावत रहिन तबो कुछ नाई कहत रहिन, लौकी चुरावत रहिन तबो कुछ नाई कहत रहिन, करेला चुरावत रहिन तबो कुछ नाई कहत रहिन, कुल सब्जियाँ चुरावत रहिन तबो कुछ नाई कहत रहिन, हाँ? ओ देखा कंडियो नाई छोड़त है माई लोगन के लोग, हाँ? कंडियो हमार नाई छोड़त है। अरे देखे भैया इतना कंडी बड़की जीजी के भय बाटे, लपना पटन एकदम, हाँ? तो चुरावे से नाई बाजाई जीजी, कितना सुंदर सुंदर कंडी, हाँ? कहते झटऊ लोगिन, कहते छोड़े दिहु कंडी जितना बाटे हमारा, माई लोग। बड़ी कंडी चटही निकल गया रे तन्ने, हाँ? राम राम कहते नन का दीदन डर नाई रह गया बाटा। ये बड़के दखनहा लेके आई हम। कहाँ हो ललका जीजी, तू हो तो लेके आऊ हम, हमार कसनवा लगाई दी, हम ही लेके आई। अरे जीजी, अनहु लेके आई हैं हम, हाँ या। कहाँ, कहाँ दखनहा हम कहाँ लेके आई ना तू है, तू ही तो लेके आऊ है हम। हो देखा, हो देखा, कस गाय ना नम सीधा हुआ था ये। राम जाने बड़के जीजी, हम दोनों जने आई ना चुरावे, ठीक बात है? हाँ, कभी एक जन पे यकीन ना करू। ये माई लोग, चाहे दोनों जने आए हो, चाहे एक जने आए हो, आए तो हो हमरे चोरी करे, चोटिया को चोरी करत पकड़ गए, तो इनके वन के नाम लगावत छूट जाबू। अरे चला, चला, तहरे भतारे लोगन से शिकायत करब, तहरे माई लोगन से, हाँ। जब तहर ससुइया नहीं बाटे, जब तहर लोग के बरवा पकड़ के मुड़ियाई ना, तब पता चली तहरे दोनों जन के, हाँ। बहुत ज्यादा चोटी निकल जाई हो तहरे दोनों जने।